बहिया देबे। बहिया का देबे? और का? भल होता बिटिया के लिहाज कर लेता, समझा देता, चला हुआँ जाए पहुँचा देता हुआँ जहाँ कीन यहाँ। बेटवा दामाद कौनो इज्जत करे आज जिंदगी में, मुँह ना खुलवावा हमसे बेटवा ही। इज्जत आप तो है, इज्जत आपन इज्जत समझे, ठीक है, बेटवा के नाते। हे भगवान, गोरू बछरू सब पियासा है, केहू कुछ करे के नाही। ओए तो बैठी है घरे में, कुछ करे के नाही, सब हमइन करी करी तो। पता नहीं कहाँ से बियाह कइ के आई बाटी, जुग बउआल करे यहाँ बस। तो कुछ सुध उध है नहीं? का भा? वो गोरू बछरू पियासा है, पिया ना पा दिया पानी। अम्मा के सहेजे तो रहे। अम्मा के पीछे पड़ी रहबू, आए? अम्मा के पीछे का पड़ी, का घरे के तो कमो करते, खाना ना बने के आए, तू खा खा बैठ जात हो सब जनी, हमइन करी सब। तो का तारीख पानी दे दे, खाना बनवे में लेट ना होई जे, समझो कि नहीं? तो तोहिन दे दे हो, तू आइया बकतई बताए यार। हुआँ हम काम ना करता ही। हाँ, बहुत काम करती है। जाके गोरू के पानी दे दे बस। हमरे घरे में जाए पतोह आई है ना, सब काम ही चोर आई है, एको से। का भा बिटिया, काहे बरबरात यहाँ? कुछ नहीं हुआ, बछवा पियासा है तो उनका कही न तो सब्जी तोड़त रही, तो कही कि हम ना पियोबे, अम्मा के भेजे है। तो इनका तोरे पीछे लगी रही है, तू लगी रहो। हम काहे पियाबे, यही बिना पतोह लाई है का? पतोह आई है, काम करे बरे आई है, बैठे बरे नाही। का 1 घंटा खाना लेट बने ना चले? हाँ, बनाई है, पिया के बनावे के चाहिए उनका खुदे। हाँ, बस आवत ही, बस होई गया है काम, घरे आ रहे, तनिक पानी उनी पी ली, बस निकलत ही। हाँ, निकलते ही, हाँ, हाँ। अरे दुल्हन, एक गिलास पानी दे तू तो। लाओ दे बाबा। कहो। हाँ। का देख के लाया? के का? पतोहिया का और के का? का भा? अरे। हाँ, लाओ। हमका तो हुकुम चलावत यहाँ कि अम्मा पानी ओनी पियाए दे, इनके पतोह के रहते हम काहे पियाए दी? अरे भाई, अबे तो हम आज तक का कभो देखे नहीं। अब तू सब जनी कहत यह पता नहीं सही या कि झूठ है। अबे आज तक का हम कभो का नहीं देखे, जौन मांगत है तौन लावत यहाँ, खाना लावत यहाँ, पीनी लावत यहाँ, सब कुछ लावतिन तो हाँ। तो हाँ सुनत यहाँ, हमार सब नहीं सुनती यहाँ। का भा? हम कही ने कि जा पानी पिया दे गोरू का। हाँ। कहत यहाँ अम्मा के पठाए यही। हाँ। का हाँ। दुल्हन? तो बाबा हमहू तो काम करते रहे का, हमहू बैठी रहे का? अरे बात सही है दुल्हन, लेकिन थोड़ बहुत तुहूँ कइ लेक चाही। तो बैठी रहती हो ना, कुछ हाथों एक को काम का हाथ लगाओ थी। आ तुहूँ बिटिया तनिक काम धंधा करे जावा करा, ऐसन बैठे से कोनो मतलब तो रहत नहीं। का हम ना करत ही? का करती? हम करत तो ही देखत तबे तिनका कहत है कि आधा कैला आधा हम कैले। हम तो देखत है सारा दिन बैठी रहत हूँ माता। बिटिया के बात ये तुम काहे के रही है, पतोह आई है तो पतोह के धर्म आ घरे पूरा काम। अरे बिटिया के धर्म उहे उतना अटे जितना चाही, समझो। अपने घरे जाए तो करे, अब हिने अटक के मर जाए का? तेका मतलब नैहरे में आवा, टांग पसार के सब खाए हैं। कैसन बात करता है, अपने बिटिया के नहीं देखात है के का कहत है का नहीं। अरे बतिया तोहार समझत ही यार, तू काहे नहीं मानती है, लेकिन पतोहियो तो केहू के बिटिया आटे। तो हम जानता पतोहिया आटे भले, लेकिन उन जानता सुबेरे उठ के सब काम कर, हमार बिटिया ठंडी ना उठे। अच्छा, अपन बिटिया अपन बिटिया होई और दूसरे के बिटिया दूसरे के बिटिया है। वो तो केहू घरे के आया है। तो हमका हुकुम देइए का? नहीं, वो बात गलत ही आटे, हुकुम देते हैं, लेकिन वो तो केहू के बिटिया अपने खिया आया है। हाँ, वो तो सही है, तो का हम उनका लाठी नहीं मारत है, समझे? पहले गोरू के पानी दे दे होती ना, तो इतना झगड़ा ना बढ़त। अरे मान ले, उन्हों काम धंधा कई के आई हैं, का कहती नहीं दीहिन पानी, तू ही सबके दे दे होतू, तो का हुआ कुछ उस जात का? हम गोबर बहावत। अच्छा, गोबर बहावत। गोबर बहाऊ हो? आ तुहूँ दुल्हन तनी के मुँह कम चलावा करा, तनी के काम वाम कई लेवा करा। पापा, उहे बतिया तुहूँ करे हो, गौनहू नहीं कर सकती का, हमइन करी का, 24 घंटा लगी रहती, एको जनी एको काम हाथ नहीं लगाती, अम्मा कहू दिन तो का बाबा। अच्छा बता दो, गोबरवा बहावे जात हूँ, तब तो उल्टी आवत है। अच्छा लड़ा ना भैया, आ कहाँ गए हुआ ससुर? होइए का तो हमका का पता। अरे तोहार भैवा कहाँ गवा? होए का तो कलूटा उ। कलूटा कहा किया है ओका? तो और का? करिहे ना। चला बिटिया, ए जानती है दुल्हन, तू सब जा, जा घरे, चली देखी उनका ससुर कहाँ मरा था। चला। अरे कितना पैसा होए कि बार बार मिस्त्री बुलावा, बनवावा एका सारे। मौके पे दाईं इहो धोखा दे देत है। चलबे कि नहीं? कहाँ? कुंभ नहाए? कुंभ नहीं, घरे चलबे कि नहीं? अरे भैया, घर है तो वहाँ। हम अपने घरे जाती। तोहरे घरे? हाँ। का भा, शादी पड़ी है का केहू के? नहीं। तो? हम जाती, हम भाई ये घरे में हमार कोनो सुनवाई नहीं, हम रहबो। अरे का बतिया बा, हमहू तो पता होइक चाही कुछ। कुछ ना, तोहार बाप खटाओ, तोहार माई खटाओ, तोहार बहन खटाओ दिया, हम ना सुनब उनका सब। अरे होई गया, हम कहते ही ससुरे मा हाँ, खटत यहाँ कोनो बेजाही नहीं जाता है ता। बेजाही नहीं, जब देखो तब बढ़वत रहा दे, एको काम छुए के नहीं। के? तोरे बहनिया, तोरे अम्मा, अरे और के? का करी अब हम, कितना बोली अब, हम बोली तो अम्मो बोले नहीं, ओ पापो बोले, उनका तो जनते है, आए खोपड़ी पे चढ़ी, आए एक महीना, कहाँ नैहरे में कहाँ रहती? महीना महीना ही खोपड़ी पे चुरत रहती, खर्चा उठावा के, कब तहा खर्चा उठाई, उनके उठाई। अब हम कुछ बोल दी जानती है, हमरे ऊपर लाठी बरस जाए, जौन महतारी है हमार, जौन बाप है। जई जे के उठा, हमका नैहरे छोड़ा बस। हम कहत ही समझदरिया होइक चाही तोहरे पास कुछ थोड़ा बहुत कि नाहीं? नहीं, हमारे लगे नहीं है, हम जाब नहीं। जा, जा तू का जाएगा तो जा। तू छोड़े चलबे कि नहीं? के? टाइम नहीं है हमरे पास। खेत भरे का हवे कि नहीं? मतलब मशीनिया धोखा दे दिया, तू धोखा दे जाती है, दिमाग खराब करे है। चला हम बतला लेते हैं उसी पापा रे, चला। कौनो काम करे लागा साला, जरूर घर में किचन छेड़े साले कहीं। कौनो काम अगर समसोच करा चाहा ना साले, कौनो काम नहीं हो पावत। सारी जिम्मेदारी। बस बेटवा। अरे पापा, तोहन घेरते रहे, आई है? हाँ, हाँ। एक बात पूछवइया रहे तोसे। का चीज? ऊ निकलवइया रहे भाई तनी के। कहाँ? अरे उन्हें छोड़े कहा ना घरे। अच्छा, उनका छोड़े निकले का है? हाँ। और कहा तही बेटवा? हाँ। अरे यार, आए हैं कमवा से, तो सेठिए के फोन आई गवा है, तो पतोहिए से पानी मांगे, पतोहिए लाइस पानी दिहिस यार। अब का कहती, तोहरे अम्मा, तोहरे बिट्टी, पूरे घर में तांडव मचाए हैं यार। अरे अब हम का करी, अब हुआँ खेत सींचे का है, पूछा था कि चला मिस्त्री परेशान है, मिस्त्री नहीं मिलता है रे साले, दोपहर सवेरे निकला ही। हाँ। गेहूं सींचे के पड़ा है, करे धरे खमहिन का है। सही है। ओए मार खोपड़ी बाई चढ़ के आदमी चला छोड़ा, का बताई अब हम। अरे यार, हमरा कुछ माजरा समझ में ना आवता है बेटवा घरे के, पता नहीं केथा के सब माजरा ना है, चला पहले घरे समझ ली बात, सब फाइनल हो जाए, उन्हों काम मूड है, उन्हों एक जनी जोन आई यहाँ कुलच्छनी आई बैठी यहाँ घरे पर 4 महीना से, न केहू पुछवैया है, न केहू है। चला पहले समझी। अरे यार बेटवा, बिटिया या घरे के तोहार बहिन। अरे बिटिया वाली बात, बिटिया वाली बात नहीं है, मतलब समसोच कमाए खा नहीं पावत है, जान ले इतना खोपड़ी बाई चुरत यहाँ। अच्छा चला देखी, चला। चला समाधान किस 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 करत रहत यहाँ, चला। या, देखा था? एक जनी, दू जनी हमू झुंड बना के बैठी हैं, एक जनी हमू बैठी हैं। का बताई बेटवा, इहे तो हमरे माजरा समझ में चला समझाई, का बताई हम। कहा थे अम्मा? हाँ। उठा। का? सुना, आवा तू, आवा, हियाँ आवा पहले, तू आवा। आवा, चली आवा तू। आवा। अबू। अब आज यहाँ बतिया तबे हो जाए हर चीज है ना। हाँ, का बात यही बतावा। ये नैहरे जवासी यहाँ। हाँ। हाँ, का बात यह है? बैग देखत है, लग पहले बैठी हैं, तू दू जने हियाँ बैठा है। मतलब हम कमाए खाए पाई ना ढंग से, पहले बतावा सबके बस का। पहले ई बतावा। हाँ। पतोह लावत है तो सास काम करे कि पतोह? हम कहते सास काम करे, हम एका नहीं कहते है। तोका कभो अढ़ाई कौनो कामे बरे? तू नहीं अढ़े तो हाँ। मेरा उतर होती है। खेत की जिम्मेदारी आ सारा थामे ही, मान ले जात हैं, ड्यूटी जात हैं पापा, हम उनका नहीं कहे, ठीक है? हम कहती एनहू कुछ कह सकत ही, 4 महीना से आके बैठ गए हैं, यहाँ आके कुछ कह सकत ही ना। अरे तो करत है तो और का करे, पूरा उहे कह लेता है, मेहरारू बैठी रहता, मतलब है का? ये अगर गलती कर देना, 50 चप्पल मारी, अगर इनके बाप माता एक रोक दे, हिम्मत नहीं है। हाँ, वो था। अरे यार बेटवा, काहे उल्टा सीधा बात करता? तोरे माई का अढ़वा थी यार, अबे तू बताओ ता 50 चप्पल मारी, ई कौन बात? के का कहता है हम? इनका कहता है, हम इनका नहीं कहता है। तो तोरे महतारी का अढ़वा थी। हाँ, के? वो नहीं, तो आप दुल्हन। अढ़वा थी। हम कहते इनका सहे सकत है ना तू? अरे सहे से, अरे बिटिया आटे घरे के, बहिन बिटिया है, तो उनका इतना थोड़ी आए यहाँ नैहरे, मतलब ससुरे से। अरे तो हो रहा है, वही किरखा में रहत ही, दोनों परानी। और गोबर बहावे कहा तो उल्टी अच्छा, चुप रहा, छोटिया, छोटिया नहीं रहा, बोला जी। पहले ही बतावा, सब जने चुप रहा, पहले बात समझे कोशिश करा। हाँ। ई बतावा, इतना बड़ा मतलब बात बहुत अच्छा सोचत है सब जने, ठीक है? लेकिन हियाँ आई बैठी यहाँ 4 महीनवा से, ठीक है? गांव समाज में का इज्जत रह जाता है अपन सबका? अरे वो बतिया सही है बेटवा। देख, अम्मा बोला ना उल्टा। इनका मतलब है ना कि बिटिया चली जाए, इनके या देखा, उल्टे सोचिहैं, ई बरे मूड खराब होत, ई बरे मूड खराब होत, उल्टे सोचिहैं। हाँ, तो तोहार मतलब हम हमार मतलब नहीं है। चार मनई मतलब बेइज्जती होत, मतलब जहाँ बियाह कर दिया, सारे केहू पूछत नहीं है, इनके बिटिया दामाद पूछत नहीं है, यहाँ नैहरों में बैठ खात हैं। कौनो माने आओ, उल्टा दाएं घर में किचाइन हो, बिटिया के वजह से किचाइन हो, बेइज्जती आपन तो है। अच्छा, तो कुछ ज्यादा होती है। ज्यादा नहीं होता है। हाँ, वही मेहररुआ कहे से। मेहररुआ कहे ना, उनका नहीं संभाल पावत है बस। हाँ। अब का बताई हमें बेटवा, का करी हम? का करबे, हमरे कुछ समझ में नहीं आवता है। हमरे तो जाते हैं, हम जाते हैं इनका छोड़े नैहरे। हाँ। बैग लाओ रे, चल। जा बैग लाओ। जल्दी रहा, जा अपन सुकून से, झगड़ा लड़ाई जैसे करे हो करा। जात तो वहाँ बेटवा। हाँ। लेकिन वही ससुरारिन में रहा और हियाँ घरे आया जिन। हम कहा ना उबे, कौनो दिक्कत नहीं है। हाँ, ये तो कहबे तू। ला रे भाई, बैग ला, चल। चल। मतलब थोड़ी नागिन ना, थोड़ी थोड़ी बात पर मतलब एनहु नर्री फाड़ के चिल्लात ना, तू चिल्ला दिया, कौनो इज्जत है घरे में सारे कहीं? इज्जत ना होत तो सारे तोका बताए कब का बहिया दे हो। बहिया का देबे? और का? भल होता बिटिया के लिहाज कर लेता, समझा देता, चला हुआँ, जाए पहुँचा देता हुआँ, जहाँ कीन यहाँ। बेटवा दामाद कौनो इज्जत करे आज जिंदगी में, मुँह ना खुलवावा हमसे बेटवा ही। इज्जत आप तो है, इज्जत आपन इज्जत समझे, ठीक है, बेटवा के नाते। लेकिन जौन थोड़ थोड़ बात पर आज चिल्लाए के बोलत है ना, उ चीज अच्छा नहीं लागत है हमका। हाँ, चला ठीक है, जो तू खुदे होश ठिकाने आई के तो है। गलती तोरे मेहरारून किया, समझे कि नहीं? तही ज्यादा ना खबरदार! का बाटे? छोड़ यहाँ बिटिया के मारे जिने। हाँ, इज्जत नहीं। ये तो काम बता देते ही। का बता देबे तू? बिटिया के मारे जिने, कहा तहिन तो का। बहुत बतावे वाला आवा तू हमका। सारे। कहानी बता, बता। बिटिया के मारा था तू। हाँ। बस चले, तोहक पीट देब हम, बता देते हमसे। ज्यादा हाँ, हाँ, कह के। हम बाप मदारी की इज्जत भुलाए जाबा के है तू। मेहरारू आज से ज्यादा तोरे। हाँ। पहले बोली नहीं निकलत रही। बोली ना, वैसे ताज में किचाई नहीं है घर में, और कुछ नहीं है। नहीं तो मेहरारू नहीं किया, तो सब बेकार। चुप, जुबान ना खुले, जुबान ना खुले, जुबान ना खुले ते। जादू टोना के जुबान ना खुले हमसे। हाँ। जुबान बंद करे रहो, हम अब लिहाज ना करबा भाई। हमाऊ नहीं कर। हाँ। जा, ये जाता है। खाली बाप लिहाज आए, का जीत पड़ी हमसे, उठा के बहा देबा मैं। चल, चल। जा तो ससुरारी के भूत उतर जाए। हाँ, पड़ी रहा। अच्छा। लई गए नागिन हमरे बेटियों का, बेटवों का बस में कर ले। चल बिटिया। तो हम का करी? हम जाए काम पे।